बहिनी, तीन तीन बेटवा हमार है, कमात है। अबहीं बड़कन का खाली बियाह करेन है, लेकिन देखत है, मेहरारू भले आइ गए है, लेकिन हमरन हाथे लायक पैसा धरत जात तीनों जने। आ कहबा भएन बड़के से कि भैया हो, अब तुम्हार मेहरारू आइ गए, अपन पर पगार पाओ, पैसा कौड़ी जौन पाओ, तौन अपने मेहरारू का दीन करो। हमकरे कौन खर्चा है भैया? अब तोहें पंचे अपन जिम्मेदारी लिहे है, संभारे है कुल, तो अपन देखा सुना, अपन खर्चा बर्चा करो। अब हम कहाँ रखे जाई? जौन है, तो कहत है, "अम्मा है, तुमका हम दइ दिहन हवै, और तुम्हार जौन मन कहे तौन तुम करो, आपन मन कहे अपना रखो, मन कहे अपने पतोहिया के दियो।" तो बहिनी बलाए के दइ दिए अपने बड़की पतोहिया। बड़ी सरियारी पतुआ हमार है बहिनी, बड़े जिम्मेदारी से काम सगरी करत, यह जान लियो। हमका कौनो कामे खातिर बहिनी कब्बा कहे बोले के नहीं पड़ा ही का, यह जाने रहो। भले पढ़े लिखे नहीं है बहिनी, लेकिन बहुत सरियारी पतोहिया है। दुलहिनिया रे, ए दुलहिनिया, ए बड़की पतोहिया हमार। का बा सासू अम्मा, का गोहरावत रहू है, कपड़ा छांटत रहिन है, कौनो काम है? हाँ दुलहिन, काम है, तब तब लायन है। यह देखा, बड़का बेटौना जौन है पैसा पाइस है, तनख्वाह आज मिली है उका, तो लाख हमका दइ दिहिन, कहेन जा जौन हवे, हमरे पतोहिया के दइ दिया जौन हवे, अपन धरे उठावे उ, लेकिन माना नहीं, हमका लायक दइ दिहिस है। दुलहिन लइ जा तू, अपन इका धर तू उठाऊ तू जाए तुम, हाँ नहीं तो हम का करबै का कुल धइ उठाई के अब। हे सासू अम्मा, अब तुम न धरिया उठइहा त का हम धरबै उठाउबै? हाँ, नाही त हमहू न धरे वरे जाबै रुपया पैसा। अब तुम अबहीं हयो त अपन जौन है जिम्मेदारी लिहे रहा सासू अम्मा, ई का कुल तुमहिन धरे उठाउ। जब जरूरत पड़ी खर्चा बर्चा त कहि दीन जावा करे। आ ई महन कौन बगत है सासू अम्मा? अब लायक तुमका दिया थे त अच्छी न बात है ना। जौन हवे, अब मेहरारू आ जाए तो मेहरारू के दिए लागे पैसा कौड़ी, महतारी के भुलाई जाए। हाँ, नाही त तुमहू जौन अकिल बतावत हवा बेटौनन का, ऐसे बेटौना बिगड़ जात है फिर सासू अम्मा। अरे दुलहिन, कुछ नहीं होत है एहमे यार, जाने अब तुम बड़ी बड़कवा, अब आई हो तुम पहिले तो तुम जिम्मेदारी आपन संभारो सगरी, बच्चा हो हमका अब फुर्सत दियो। काहे से हमरे सुधियो नहीं रहि जात, जनते हो ई उमरी में भुलाई जाइत है, कहूँ कौनो चीजिया रख देइत है तुम, तो जनते हो, तो तुम इका कुल रुपया पैसा तुमहिन धरो उठाओ। अब जब खर्चा बर्चा तुम पंचे करत हो, सगरी जिम्मेदारी लिहे हो, घर के सर सामान लावे के करे का, तो जौन हो हम इका रखी का का करबै? ना, जौन तुमका पंचे जरूरत हुए, हम रहबे ना करी मुहारे। तुमका जरूरत हुए कौनो पैसा कौड़ी के, तो जौन हवे तुम पउबे ना करो, तो इका कुल तुमहिन धरो बच्चा, ले जाओ। हमका कौनो महन दिक्कत एतराज नहीं है, ठीक है? हम कही रही ना, तो इका हमार कहा मानो, हमार आज्ञा मानो, इका लेके जा धरो जाए के। ठीक है सासू अम्मा, जो तुम आज्ञा दिया था भाई, तो तुम्हार आज्ञा का तो पालन हम करबे करबे। हर बात तुम्हार मानी थे, तो हम यहाँ मनबे तुम्हार बात, लेकिन हमका ई नीक नहीं लागत है सासू अम्मा कि रुपया पैसा जौन है चली हम रखी, चले सबके कमाई, तो हमका ई ठीक कम लागत है। लेकिन अच्छा, अब तुम कहतू हो तो लाओ धई दी जाए के, हमहिन धई दी जाए के। हाँ, ले जा दुलहिन, ले जा, धई दियो जाए आपन शिव जी का। कुंजी ताला लगाए दिहु, ठीक है? वैसे कौनो डर नहीं हवे घर में, लेकिन तब ई आदत पड़ी रहे, कुंजी ताला लगाए देबे, बाहरिन केहू आ जाए, देख सुन लिए, कौनो बात रहे ना, दुआरे मुहारे केहू रहे ना, घर में केहू रहे, तुम कौनो काम करा करो, तो ई आदत रहे लागे कि त जौन कौनो बस सामान धरे करे तो ताला कुंजी लगाए दिए, ले जाओ। हाँ बहिनी, अभी चल के बेटवा का बियाह देखा जाता है, जो आपन ठिकाई जाई तो आपन यहाँ जना आगे ले कई दिन जाई आपन बहिनी, एक पतोहिया और आ जाई, फिर छोटका बची, वहू का आपन निपकाई दी, बस तीनों जनी आपन रहे बहिनी, करे धरे आपन, आपन सब जनी जिम्मेदारी संभारे, हम पाई जाई छुट्टी फिर। हाँ, नहीं तो। अम्मा, जाइत है कामे पर का अब हम? हाँ, जा बेटवा, कामे पर का जा, खाना वाना खायो कि अबही नहीं खायो आयो कुछ? हाँ अम्मा, खाना वाना खाया ना। कबो यस भय है कि भौजी हमें पंचन का खाना खाए बगैर जाए दिहे हुआ कामे पे? कुल काम वो छोड़ के जौन हवे, पहले खाना बनाई देती हमें सबके खातिर कि खाए पी के तब हमें सब घर से निकरी, और चाहे जौन होई जाए। हाँ बेटा, ई बात तो है, जब से तुम्हार भौजी आई है तब से जान लियो कि तुमका पंचन के टाइम से खाना पानी कुल चीज के ध्यान राखत है। हमका कुछ करहिन का नहीं परत है, ना कब्बो कुछ कहे के परे भैया, जौन हवे कि जा ई का कह दियो, ऊ का कह दियो जाए, आज तक कुछ बोले कहे का नहीं परा हमका। हाँ अम्मा, चलो ठीक है अम्मा, हम चली तो कामन, हमका देर हो जाई बतुआए लागब, तब संझा का उबा तब बतुआवा जाई फिर। अम्मा, जौन बिटिया के बारे में तुम बात करत रहे मझिलकू खातिर, ओका गइन है ओकरे गाँव में पता का आयन है, बहुत नीक बियाह है अम्मा, जौन हवे, बढ़िया बियाह कैलिए, बढ़िया रहे आपन बिटिया, वो सुंदर है, देख लिहन है दूरिन से, जौन हवे घर परिवार अम्मा बहुत नीक है। हाँ बेटा, यही के मारा तो तुमसे हम कहे न रहे कि जौन हवे जा पहिले दूरिन से देख सुन लियो भैया, कुल जानकारी ले लियो जाए के। काहे लेकिन हमका जौन अपने बड़की पतोहिया यस दूनो पतोहिया औरो चाही। हाँ, नहीं तो जौन आवे जौन आपन जिम्मेदारी समझे, घर परिवार का आपन समझे, नहीं अउता मान कहे हमार थरिया लोटिया अलग कइ दियो, तो उ कुल मेर पतोहिया हमका नाहीं चाही बेटवा। एक मारे तुमसे कहन ना, चलो अच्छा है, जौन हवे तुम देख सुन लिहो जाए के, अब तुम कहा तो नीक है, तो जौन हवे चलो फिर आगे के बात बढ़ावा जाए आपन, और जने बियाहवा फिर करा जाए, इनके मझिलको जने कइ दीन जाए, फिर छोटके जने बचे आपन, तो उन्हों के तई कहूँ सरियारी बिटिया ऐसे देखि के आपन ढूंढ के आपन कइ दीन जाए, और का। चला सासू अम्मा, हमहूँ अकेले न रहित घर के अंदर, तुम बहिरन बाहर रहतू हवे, तो हमरो देवरान आ जाए तो किंचा हमरो जौन है मन लाग रहे और अच्छे से जौन हवे किंचा बोले बतुआए वाला को है, जेने सब जने कामे पे चला जात है, तुम बाहरे बैठी रहि जात हो, आपन हरान का जौन है देखा करत है, खेती बाड़ी देखे लाग चली जात हो। हम अकेले घर मा रहित हवे तो किंचा हमरो मुँह के बोलारो आइ जइहें, फिर जब हमार देवरान आइ जाई तो। हाँ दुलहिन, उ त हइये है, जौन हवे आज तो मुँह के बोलारो तो तुम्हरे होइन जइहें आपन, लेकिन हे दुलहिन का कहित है कि जौन देखो बच्चा समझाइत तुमका, खाली कुछ हम ओसे नहीं कहित, तुम और मेरा ना समझियो। का है ना कि नई नई रहत है सब तो बच्चा किंचा आने के घरे जब पहुँचत है बिटिया तो डेरावा करती हैं, तो कौनो चीजिया बगद उगद जाई तो ओका समझाए बताए दीन करे, आपन जेठप्पन ना जनावे लागे कि हम बड़ी बड़का तो चिल्लाए बोले लागे ओकर। अरे सासू अम्मा, तुम की भी तो सोच लिहो, हम झगड़ा लड़ाई करबे को से? हमार देवरान ना है, हमार छोट बहिन है। हाँ, नहीं तो जौन हवे हम आज तक का देखो अपने देवरन से कब्बो ऊँची आवाज में बात नहीं करेन है, तो उ तो हमहू समझी तो सासू अम्मा, कौनो चीजिया बगदे तो हम ओका बतौबे समझौबे, ओका नीके बात बतौबे हम। हम झगड़ा लड़ाई को थोड़ो करे जाब, उससे तुम निश्चिंत रहो, उ कुल मेर ना होई, कब्बो झगड़ा लड़ाई हमरे देवरनियन में ना होई। चला ठीक है अम्मा, तब जौन हवे आपन कहियो जाए के तुमहू देख सुनी लिहो जाए के, सुनाई परत है कुछ पढ़े लिखे है आपन जौन है भाई लड़किया, अब आज के जमाना में जानते हैं अम्मा पढ़ाई लिखाई सब करत है, तो कुछ पढ़े लिखे है आपन उ लड़किया। अरे कौनो बात नहीं बेटा, पढ़े लिखे तो और अच्छा है, और अच्छे संस्कार और होए जौन हवे। हाँ, नहीं तो पढ़े लिखे है तो और अच्छे से आपन घर के जिम्मेदारी संभाले, आपन घर परिवार का चेते। चला ठीक है बेटा, जा तुमहू जौन है आपन जौन काम बूत हुए तौन करो जाए के, हमहू जाए किंचा खेते कोरिया चली जाई, देखे गोहूँ वोहूँ का। 2 महीने बाद। दुल्हनिया, ए दुल्हनिया, दुल्हनिया। का बा सासू अम्मा, बलायु है? हाँ दुल्हन, गोहरावत रहे ना बच्चा, लेकिन तुम चली आए, बड़की जनी कहाँ हई? कौनो काम करत हई है सासू अम्मा, कुछ काम रहा बताए दियो, हमहीं से बताए दियो, कौनो काम हुए तो। अरे बच्चा, कौन काम रहा? आज जौन हवे तुम्हारे पहली रसोइया रहा है, वह गोहरावत रहे कि तुमसे बताए देती आपन का बनावे करे का है, तो आपन बनाई डरतू जाई के बच्चा, और का जौन हवे करे के रहा है। ए सासू अम्मा, खाना वाना तो हम बनाई डारेन जौन है, हमका पता रहा है कि का का बनत है तो हम बनाई डारेन। एक दिन इन्हीं से फोने पे ब्याह के पहले पूछे रहिन हवे, तो ये कुल बताए रहे हैं, तो हम आपन कुल सबेरे उठ के बनाने के रख दिहन है सासू अम्मा। ई का कहत है दुलहिन? तुमका पता रहा का का बनत है बच्चा? बना डारी, बड़की नहीं बताइस तुमका कौनो चीजिया? उ नहीं के तुम्हरे साथे किनारे उ खाना बनवावे में लाग नहीं, किंचा हाथ नहीं बटाइस। अकेले नितिन के जाड़े में बच्चा सबेरे उठ के तुम बने बने के धई दिहु सगरा खाना दादा। हाँ सासू अम्मा, कतना खाना बनावे के रहा है? चार पाँच मनई, छह मनई तो हन, बने के रख दिहन है, उमहन का भई है, उमहन का बतावे के रहा सासू अम्मा? हम अपने घरे अपन अकेले खाना पानी बने डारत रहिन है। हमार सबेरे उठे वाली आदत है, तो हम सबेरे उठ गए रहिन है, अपन बने बने के रख दिहन। यतना यतना मोटकी का समझाए रहिन है कि आए दुल्हनिया नई नुहर रहे, आपन आने घर का बिटिया रहे, आए जुड़ता से कौनो चीजिया ना जाने समझे तो आपन जाए के बतायो कर दियो। अरे अब महारानी बन के सोवत होइहैं, उनका का करे का है? वो कौनो जिम्मेदारी संभार पइहैं? है नहीं तो अबहीं ले खाली नीकी बनती रही हमें, खाली हमरे नजर मा अकेले रही तब कौनो चीजिया देखात तो रहा नहीं बहिनी हमका। जनवे, चला ठीक है बच्चा, बने ओकर डारी नीके है। और कौनो हाथ पतोहिया हमार तो शायद नवे बने चुने पावत, तो मोटकी जाके बतैबो न करत। अरे मोरी मैया रे मैया, अबहीं ले बूढ़ा तो हमार तारीफ करत थकतई नहीं रही। अरे हमारे ददई रे, यक्कै रोज मा बूढ़ा यस बदली गई रतिये भरे मा दादा। देखत हो, अरे बहिनी, जन हवे 4 बजे उठ के गई, रिंद पोए के धई दी तो का करी हम? हे नाही तो कौनो चीज के सहूर ने जुड़ाई न जाई खाना मा, मारे जाड़ के होत है, सबका खवइहैं ठंड ठंड खाना। हे नाही तो देखत हो बूढ़ा का हमरे बहिनी। अरे तो का भई सासू अम्मा, जौन हवे का बतावे को महन रहा है। अब हमका कुल पता है, हम जानत रहन, हम बना कई डारेन है, उमहन बतावे कुछ नहीं रहा। अब बड़का जिज्जी तो ते दिन से अपन जिम्मेदारी संभारे रहे, करे रही हमें, तो अब उनका आराम करे दियो। अब हम आए गए, हम अपन जिम्मेदारी उठाई ले, संभारब अपन सगरा टहल करबे। अरे दुलहिन का जिम्मेदारी संभारे रही हमें, उ तो कहा हम लाग रहत रहन आगे पीछे, तो निबुकी गए उनका, नहीं तो कौनो औरे घर में होती तो बसरे न होते हैं, नहीं तो एक्का अक्षर पढ़े लिखे हइये नहीं हमें। का वो जाने घर गृहस्थी कैसे चलावा जात है। उ तो कहा जगह जगह पे हम आपन बतावत करत रहिन हमें, तो आपन उ होई गई है किंचा भई, जानकार होई गई है, तो कहबा भइन है कि आपन जेठप्पन न देखावे लागिउ, लेकिन उ कहाँ जन माने वाली रहे मोटकी, मोटकी आपन जेठप्पन देखाइन दिहिस। हे माई माता जी, हे भगवान, देखत हमरे बूढ़ा का, इतनी जल्दी तो बहिनी गिरगटानो रंग न बदले, जतनी जल्दी हमार बुढ़ियावा रंग बदल दिहिस बहिनी। देखत बहिनी, एक टहली किनारे नहीं जाती रही बूढ़ा। आ देख लियो दादा, आहि रे मोरी मैया रे मैया, अब का करी? चलो ठीक है सासू अम्मा, चली खाना सबके लिए निकाल देने, अब उनका सबका ड्यूटी के लिए देर हुए लागी, कामे पे जाए का है, तो चली सबका दे दी खाना, आप आओ, चलो खाई लियो चल के फिर। हाँ दुलहिन, चलो निकालो, चलो आपन सब खाई ले ला, हम किंचा खाई लिए आपन गरमा गरम बनाई डारी हो तब। चलो जन है मोटकी का बुलाई लियो, आपन खाई लिए, वो बैठ के खाई लिए, है नहीं तो उनका कौनो चीजिया समझाओ, कहा बेकार है, बेकार है। हे दुलहिन, ज्यादा उनके पीछे परी वरी ना, ज्यादा उनका टहल वहल करे ना जाइउ, आपन उनका करे दीन करे, नहीं बहुत आराम पाए जइहैं ना, तो वो बैठिन जइहैं, वैसे खूब मोटानी है, बैठ जइहैं तो और खूब मोटाई अइहैं, चौड़ियाई अइहैं। देखत ह बहिनी, देख लिया तुम पंचे अपने आँखी देख लिया बहिनी, मोटकी का कतना समझाएन बहिनी, तुम्हरे सबके सामने देखत कितना समझाएन, ओका कि आए आने घर का बिटिया रही, आपन किंचा बताए जुताए दिहो कौनो चीजिया बने बदे तब। अरे बहिनी, वो उठ के किनारे न गई, बताओ बनाए के बेचारी अकेले तिनके जाड़े में खाना पानी कुल बनाए के धई दिहिस। अब वह बलाए है खाए पिए खातिर, जाए बहिनी खाए ली जाए के, जाड़े में बेचारी सबेरे में उठी है जाए फिर आराम करे जाए। हाँ, मोटकना अब आराम पाई गई है बहिनी, सिखाए दिहा ना छोटकी मझिलकी पतोहिया का अपने कि जना कौनी टहली किनारे मोटका के कमवा किनारे ना जावा करियो आपन, नहीं तो मोटका आराम पाई जइहैं ना, तो बैठ जइहैं बहिनी, बैठ। देखते है कौन मेर का है, पढ़े लिखे तो है नहीं एक्का अक्षर, पढ़े लिखे होती तो किंचा सहूरो गुण कौनो चीज को होत है। हे मोरी मैया रे मैया, ई बुढ़ियावा का देखत बहिनी, छोटे मझिलकी पतोहिया का एक्का रोज नहीं भवा बहिनी ढंग से। आ देखो कैसे इनका तेवर बदल गए दादा, कैसे रंग बदल दिहिन बूढ़ा हमरे। अब बताओ भला, अबहिले हम बड़ी नीक रहन, बड़ी सरियारी के रहन, बड़ी जिम्मेदारी संभारत रहन है। आ एक्का दिन में बूढ़ा हमका देखो कहाँ से का बनाई दिहिन है। चलो बूढ़ा, कौनो बात नहीं भाई, छोटकी तुम्हार पतोहिया आवे के बकिए बाटे, वहाँ आई जाए तो देखी तुम्हारा रंग फिर बदलत हो करे प्रति कि बस खाली हमरे न प्रति बदली गवा है बूढ़ा। चलो देखी त है, जौन पछिलहरे उठ के बना के धई दिहिन है खानवा, देखी कतना नीक खाना बना के रख दिहिन है, जौन हमार बूढ़ा बड़ी उमहन जाती है खाए खातिर। आज सबेरा में भूख लागी गे बूढ़न चौके, उनका आराम करे के उ होई गा है। हमरे दाई दुपहरे खाना खाती रही, गरमा गरम रोटी बनाए के दियात रहन। अब देखी त बूढ़ा तुमका कैसे गरमा गरम रोटी मिलत खाए का। का बेटवा, खानवा त एतना जोरदार बनाए रही पतोहिया कि का कहे नहीं, बहुत नीक खाना बनाए रही है भाई। हमार तो आज खूब खान भाई, पेट भरी गई एकदम से आज। बहुत नीक खाना बहुत दिन के बाद मिला। हाँ अम्मा, खाना नीक बनाए रही हैं, मोटकियो खाना नीक बनावत है, मझिलकियो खाना नीक बनावत है, खाना दोनों जनी नीक बनावत है भाई। हमका खाना आजो नीक लागा, मोटका बनावे रही तो खाना उन्हों के बनावा नीक लागत रहा अम्मा। हाँ बेटवा, बनावत है मोटकी खाना, लेकिन एतना जोरदार खाना एकरे टक्कर के नहीं बनाए पावत है। देखत हव आज केतना खीर उर में केतना नीक स्वाद रहा है, एकदम से जान पात रहा है कि कहाँ से का आए है बन के। खीर उर केतना नीक रहा, सब्जी वब्जी में देखत रही केतना बढ़िया महकत रहा, केतना नीक खाए में स्वाद रहा है। मोटकी बनावत है भैया, ई नहीं कहित हवे, लेकिन एकरे टक्कर के नहीं बनाए पावत मोटकी। हे दुलहिन, तुमका का चाही? जौन हवे, खाना भाई बना के खावे, बहुत नीक खाना रहा दुलहिन। का लिया है तुम जौन हवे थरिया परसवाई, बताई दियो, बताई दियो, जौन तुम हमसे लिया चाहतन हमसे ले लियो, अपने बड़काऊ से जौन बताई दियो तौन वही लाइके तुमका दे दिया है। जौन हवे भाई अपने मर्दे से जौन तुम कहि दिया है उका तुम वही लाइके दे दिया है। जौन तुम्हारा मन कहे दुलहिन तौन बोली दियो वही, ठीक है? फिर हमें सब लाए लाए वह चीजिया दे दिया तुमका। हम तो सोचे रहे दुलहिन कि जौन है तुम्हारे लिए हम हार बनवाए लाई, हार हमका बहुत मन कहत है तुमका हार दिए खातिर। अरे सासू अम्मा, जौन तुम्हार पंचन का मन कहे तौन दे दियो। चीज गहना तो हमरे लगे सब कुछ है थोर थोर। हमका कोनो ओकर लालच वालच नहीं है, जौन मन कहे आप सबका तौन दे दियो हमका। हे मोरी मैया रे मैया, हे मोरी ददई रे ददई, बुढ़ियावा का देखत ह बहिनी, हमरे दाई कुछो नहीं पूछिन रहे, लाए कैसे दुई ठो बिछुआ हमका दे दिहे रही, हम ले लिहन चुपाई मारी के, हम कुछ बोले कहे नहीं गएन। अब आज देखत ह बतौती है हार लाए के दे दी, हमार मन कहत है। अरे दादा रे दादा हो। अच्छा है जौन हियाँ मोटकी नहीं है, अगर मोटकी हमारे सुन लियाते, ओका कतनी तकलीफ पहुँचते। अम्मा पहिले हमरे मोटकी के तारीफ करत थकत नहीं रही कि खाना इतना नीक बनावत, यस बनावत, वस बनावत, कतना नीक बनावत कि अंगुरी चाटत रही जाए। अब देखो, बताई रही कि इनके टक्कर के बनाई नहीं पावत है मोटकी खाना। इनका हार लाए के दिया कहती हमें, और हमरे जने पर मेहरारू का बिछुआ लाए के दे दिहे रही खाली। अम्मा के हमरे यह मेर नहीं करे के चाही। हाँ, तो का कहत दुलहिन? बताई दियो, हमका बताई दियो, जौन तुमका लिए को है तौन बताई दियो। जौन है हम चली जाई सोनारे के से बनवाई लाई चल के, जौन है नए डिजाइन में, बढ़िया नए फैशन में, बताई दियो। ए सासू अम्मा, जौन तुम्हार मन कहे तौन बनवाए के दे दियो, हमका उमहन कुछ कहे करे के नहीं है। आप अपने पसंद से, अपने मन से जौन मन कहे तौन दे दियो बनवाए के सब जने, हमका कोनो उमहन दिक्कत परेशानी कुछ नहीं है सासू अम्मा। चलो ठीक है दुलहिन, तब जौन हम अपने पसंद के जाबे, बढ़िया नीक कौनो बढ़िया हार वार देखि के, नहीं चैन वैन कुछ, अपने जौन हमका नीक लागी तौन ले अउबे तुम्हरे खातिर, ठीक है? चलो ठीक है, जाओ तुम आराम कर लियो दुलहिन, सबेरन के उठी है, बना चुना तो करत थकी गई हुई हो, जाओ, जाओ अपन आराम कर लियो जाई के अब। चलो बेटवा चली, चलो आज तुम्हार छुट्टी हुआ, चलो सोनारे के दुकानी पे चलो, चलो हमका लइके चलो, ले आई दुलहिनिया खातिर कुछ बनवाए के अपने जौन ऑर्डर दे आई चले तो जौन हमें बाकी ना रह जाए कोनो चीजिया। अम्मा यह मेर करत हैं, जब भौजी जाने पाए जइहैं इका कुल यह मेर हुआत है, तो कतना तकलीफ होए भौजी का। अम्मा घर बिगाड़ दिया है और कुछ न करी हैं ये। हाँ नहीं तो अबहिले भौजी बहुत नीक रही हैं, अब हमार मेहरारू आइ गई तो हमार मेहरारू नीक होइ गई, अम्मा कौन मेर होइ गई दादा। देखत ह बहिनी बूढ़ा का हमरे, अबहिले जौन है हम नीकी रहेन हवे, लेकिन हमसे कब्बो नहीं पूछिन बहिनी कि जौन है तुम का लिया है, तुमका का पसंद हवे। चाहे जौन लाए के दिहिन तौन हम धइ लिहन, चाहे हमका नीक लाग हुए, चाहे न नीक लाग हुए, चाहे धोती कपड़ा रहा हुए बहिनी, चाहे चीज गहना रहा हुए, चाहे जौन खाए पिए वाली चीज रहा हुए बहिनी, जौन बूढ़ा का पसंद रहा, रहा वह बनत रहा ई घर मा। जौन हवे कौनो चीज अपने मन का कब्बो नहीं करत रहिन। आज बतौती हमें कि खाना पानी वह नीक बनावत ही मझिलको जनी का। अबहिले बहिनी हमरे खाना का तारीफ करत थकत ही नहीं रही बूढ़ा, कहे अंगुरिया चाटत रही जाए मनई, खाना खाए लिया हमार बड़की पतोहिया बनावत है। देखत बहिनी कैसे रंग बदल दिहिन बूढ़ा हमरे अपन मझिलकी पतोहिया पाई के। चल कौनो बात नहीं है, जस मन कहे बूढ़ा के तस करे आपन। हाँ नहीं तो का करे का हमका, हमका तो ई देखे का है बहिनी, छोटकी वाली आए तो छोटकी नीक होइ जाए कि मझिलकी निनके नीक रहे। हम बहिनी पढ़े लिखे नहीं हमन, तो अबहिले हमार पढ़ाई लिखाई कौनो दिक्कत नहीं होत रही घर मा। अब हम पढ़े लिखे नहीं हन तो हमरे पढ़ाई लिखाई के लइके बूढ़ा हमरे ताना बोली मारे लागी।